इतना पैसा है सर, बहुत पैसा है, का होए कुल? अरे साढ़ू भैया, पहले बताए होता, हम दिल्ली गवई न होत। घरउ देखे छिनियार बिरोग होत हमरे। इतना दिन बाद शुरुओ भय, दुई कमरा बनवाबो भय, सिलेंडर एक पैसे न होई पावत है। भैंस गोरू पड़वा पड़िए बकरा बकरी सब बेच दिया सार, चड्ढी बेच दिया सार, तबहु नाय पूर भय। अरे मिस्त्री सारे कान निकौन घर बनाए, यहाँ देखत है, दरे दरे छेदइ भा है। का बताए रे भाई, अबे घरे माटी डावे का एकदम दिमाग खराब है, पैसे कौड़ी एक नाई है, का बताई। सोची थे केहू से लाई दे कइ लेई, तो गाँव लेकिन सब खिए उधारे लीन ही। जेकर खिए माँगे जब कहीं सारे पहिले जवन लीन है ओका, तो ओकरे बाद और देई। अब एक जुगाड़ बा, साढ़ू हमरे बे दिल्ली से कमाई के आए ना, चली के जान साढ़ू कुछ व्यवस्था कइन दे, चली साढ़ू के लगे जा। जय हो साढ़ू, जय साढ़ू भाई। पैसा के बड़ी बा कमियवा, सूरज सढ़ुआने चलेन। पैसा के बड़ी बा कमियवा, सूरज सढ़ुआने चले। भगवती के लूटू दिल्ली से चला आया, का लइ आया? पैसा कौड़ी बार पकड़ चला आया ऊपर से। का ले आए हम? हाँ। हाँ? ए, जौन पहिने हो, कहाँ से पहिने बाटू? आ केकरे पैसे पहिने बाटू? हम अपने कमाई के पहिने बाटी, बकर बकर ज्यादा जिन बोला। अच्छा, तोरे भैया बाबू आवत है ना, तो कल एक भजाई था। हाँ। ससुर, एक दहेज में फुटी कौन लाई दे ना? हाँ? तू बहुत निक रहबे करा जौन पाई जाता। अरे निक तो रहबे करे, हीरो वही हीरो हम, तबे तहार बाप लोग भान हमरे ऊपर। बिस्खोपड़ा इसमें होला ये। हीरो बना ज्यादा चपर चपर जिन बोला। अब भाई जब कमाए के पड़ जाए ना, तब पता चले। हाँ? अरे खेत के काम वही नहीं करता ही, गेहूं काटत ही, सरसों पीटत ही। हाँ, सरसों पीट के बल्कि निहाल भैया, ये मुँह देखा है इनकर। अरे जौने जगह हम गए रहे कमाए ना, पानी में एकदम सड़ गिरा, बजबजाए के कुल ऊपर आए गिरा, कुल किरौना हमरे मुँह में जात रहे। यहाँ बोलत हो बलका। अरे का, काहे गरमान है? अरे साढ़ू भैया, का बताई हम, हम खुदे परेशान है। अरे राजू, इतना इतना भारी बोझा हमरे मूड़े पाए के बाटे, और ऊपर से ये कचकचाए कचकचाए में खा लेती है। कहो साढ़ू भाई, कोई से तोहार बरबर में कैसे हो गयो? अरे कैसे हो यार, एकदम हमका लागत जवान तही, हैंडसम तही। अरे हैंडसम का हुआ, हमका लागत है तोहरे दिल्ली के पानी सूट ना करे, पेल के तोहार बार और सब उज्जर कइ दे। का यार साढ़ू भाई, कैसे बात करते हैं तू? नहीं नहीं, कोनो बात तो जरूर है यार, ई तोहार बरबर में कैसे सुज्जर अरे भैया, का बताई? हाँ। जौने जगह रहे, वहाँ का पनिया पूरा सड़ के करिया होइ गया है। अरे राम राम। आ कुल किरौना हमरे मुँहे में आवत रहे। आ वही आज दूसरी से होइ गए बाटे। अरे का बता रहे इनके चलते, जब ले हम हियाँ रहे, हमका तो जिए ना दे ना। का हम कहता है, पकड़ पकड़ बोलता है। देखत है, देखत है, इनका पैसा चाहिए। अरे कहाँ से ले आके देई? हाँ? जब पैसा रहा कुल तो हम उठ गए। 6 महीने रहा दिल्ली में, का कमाई दिया? ए, 6 महीने रहे, 6 महीने रहे। अरे, 6 महीने तो रहे, हमारी दशा होई गई बाटे। अब बुढ़ाई देखा बाटी हम। पैसा खातिर एकर जो ख्याल ना तो मचा है, देखा का हो। बतावत यहाँ है। आ, यहाँ चप्पल, ज्यादा चप्पल जिन चला, बताता है। चिल्ला जिन, चिल्ला जिन। हाँ? अपने भाई बाबू मुँह पठाई ल्या, जा पैसा मांगा हुई। कुल तो लाई लिया तब। कहाँ से मैं ले कुल? कहाँ से ले ले हम कुल? हमें चिल्ला जिन बताता है। चिल्ला जिन। वही जाए चिल्लाता ना। बड़की बनी है, यह देखा यार। अच्छा, शांत हो जा साढ़ू भाई। अरे यार, साढ़ू भाई, बहुत ज्यादा प्रॉब्लम बा यार। शांत हो जा यार। और साढ़ू भाई, कैसे आना भवा भैया? अरे, बाटा भले? बाटी भले, बस ऐसे कुछ मजबूरी आई। अरे, मजबूरी तो हमसे बड़ा मजबूरी के का आए? ए, देखत हो, ये जने पैसा भी तो खाए लेती है हमका, कचर कचर कह के। डाहत यही जब से आए बाटी। अच्छा, तू अरे लड़ते रहबे, हम यार इतनी दूर से आए, हमको बैठे को पानी सानी देवे, ऐसे भुइयां बैठा रहबा। का रे? तै हमसे लड़त है, तै हमका देखत है, साढ़ू भाई 1 घंटा से बैठे हैं नहीं है। हाँ, अरे कुर्सी लावे के देबू? तो इन दे के तने मैं चलाता है। देखत है, साढ़ू भाई देख ला। वो ज्यादा गरमा नहीं। अरे राजू, अरे हम का बताई, बियाह के पछतात है। अरे का करबा भाई? अरे साढ़ू भाई उठा, हना ला बैठा कुर्सी पे। हाँ, ये तो हम देखत है बुढ़ाई गए राजू। अरे तोहरी उम्र कम हो रहे, देखत है तू तो जवान ही बाटा। अरे, अब अरे, काउ चला गए दिल्ली? दिल्ली के मजा लेबा। अरे यार। और जीजा, बिट्टी कैसे बाटी? हाँ, बेटिन का पूछू? हाँ? तू हमारी का चला था, हम अपने बिट्टी के पूछत हई ना। अच्छा, पूछ ले, पूछ ले बिट्टी के। अब बिट्टी को ना, बड़का बिट्टी के पूछ लो, जीजा को पूछ लो। भले हैं। भले हैं। हाँ? पैसा के ताव देते हैं हम कहे। पैसा के ताव। पैसा के ताव तो देहु जी हमसे। हमरे साढ़ू भाई बहुत बड़वार आदमी हैं। हाँ, पैसा ऐसे लुटावत है जब पानी। हाँ, बर के तो पैसा चाहिए। बर के तो चाहिए पैसा। साढ़ू भैया। हाँ? राजू, बहुत हमका टेंशन बाटे पैसा के पीछे। हाँ, हाँ। अरे यार, कुछ मदद करा, 40-50 हजार रुपया रखे होते हैं। हाँ, हाँ। हमरा, हाँ, देखा, हमरे साढ़ू भाई कहाँ कहाँ दे क्या? लाई ले। अरे, तो लेके लेबे करब। हमरे साढ़ू भाई घर फनाए बाटेन। हाँ, का ऐसन फनाए बाटेन? हाँ, लाई ले, जा पाक बा, लाई ले, कमाई धरे। अरे, लेके लेबे करब। हाँ, लाई ले। साढ़ू भैया। हाँ? बिहान हम आउब, पैसा तैयार रखा। हाँ, हाँ, देखा? अरे यार। साढ़ू भैया हमरे देही पैसा कहा था। बाप रे, बुढ़वा। बड़के चपर चपर बोले चली हो तू, हाँ? लाई ले, लाई ले। लेबे करब। हम जिन बोला बताता है। हाँ, तब का बोला? जब से आ बड़ी था, हाँ? डहा दो हमका। आइयो हियाँ। चले आओ, भाग के पानी, साढ़ू भाई, साढ़ू भाई, पानी पिलाओ, भाग यहाँ से। साढ़ू भैया का बताए राजू। हाँ, हाँ। अरे दिल्ली गए 6 महीने से यार, देखा था इतना बीमार होइ के रहे। आ हालत हमारी ऐसे बुरा हाल होइ के देखा था। बरोबर पाक के चुप। अही तोहरे उम्र का, लेकिन जा एकदम बुढ़वा हो बन गई। हाँ। अरे राम, क्या साढ़ू भाई, तब चलिए हम। अरे साढ़ू भाई, पानी सानी पिए बस जा। अरे ना, अरे ले चल, जावा तो है रे। चल, चल, चल। करे तो का ये बर्तन मिला है? हाँ, गिलास में नहीं रहा का? अरे ड्रम में लाए हो तू पानी? खदीर के देह राजवन ले जाओ ने। चलो। देखा साढ़ू भाई, देखा था? जाए दे, चला, हम पी लेते हैं, हम पी लेते हैं। हमरे सामने, हमरे साढ़ू भक्त बेइज्जती करता है। खदीर के देह रहा, कब दे, कसम दे हम। भाग ये छट के। बस, बस, हल्ला जिन मचाओ, चलते हैं। अरे साढ़ू भैया बहुत परेशान हो गए, बहुत परेशान। ऐसे वो बियाह चुका बाटी। हाँ, कतौ से आवा पैसा, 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 पैसा रट लगाए रहा था। अरे ऐसे पैसा पेड़े मुकत बाटे। हाँ। साढ़ू भैया बिहान हम आउब। अब बिहान हम जरूर आउब तोरे हियाँ। आ कतौ से 40-50 हजार रुपये भैया व्यवस्था करा, हाँ? बस 40 से हम पैसा ले आए के मुँह मार दे भाई। हाँ, साढ़ू भैया, पैसा व्यवस्था करा। 40 से 50 हजार? हमार का राजू? अरे, और रखे आ का? भाई, बहुत रखे, मार खन गाड़े, गाड़ के रखे हैं ना मेरे बाबू। अच्छा, तो अरे, आधा तू ले लिया, खोद का आधा हम ले लेते सारे। अच्छा, साढ़ू भैया। पैसे के बाग लगाए ना मेरे बाबू। अरे, साढ़ू। ऐसे हिला, हिला, बोरे, बोरे ले चला आया। चला, ठीक है, ठीक है, साढ़ू, तो बिहान हम, का भाई, साढ़ू? नहीं। का भा? इतना पैसा में साले पैसे देख के रोज इतना पैसा है सर, बहुत पैसा है, का होए कुल? अरे साढ़ू भैया, पहले बताए होते हम दिल्ली गवई न होते। अरे हाँ। बहुत पैसा, पैसे के बाग लगाए हो रे बाबू, बहुत बाग लगाए। पेश करा, अब हम दिल्ली ना जाब कमाए। ना जिन जा, तू रोज आवा करा, हिलावा करा, बोरिये बार बार, मौसम गाड़ा करा। अरे बिल्कुल, बिल्कुल साढ़ू भैया। हाँ ठीक है। अच्छा चलते हैं। अच्छा नमस्ते। अच्छा बाय। जा लो, अच्छा, see you। See you, bye bye। Tractor ले। अच्छा, अच्छा, टाटा, टाटा। ओ, सही वाले। पैसे मांगे, गुदई आए, ये 40-50 हजार रुपये ले आवा तानी। एक एक पैसे चड्डी बन जाए, सब पे दिन बाटे, तो तू पैसे ले आवा, तो के सारे घाटा देवे बाबा। अरे कहाँ गए रे, सुनत है? अरे जल्दी दौड़, अरे पैसा थाम जल्दी से। का मुँह फाड़ के चल रहा था? अरे काउ ना फाड़ी, अरे हमरे साढ़ू भाई माने बाटेन, उनके हियाँ पैसा का बाग है। हाँ, अब बिहान से ले बोरे बोरे पैसा, आ तोरे मुँहे मार देब, आ जितना लीले खोए ले लू, ससकाई के। जाया, भजाई दे जाए, ले जाया, वो अपन चड्डी बंडी कुदई बेच के अपन लेंटर नाहीं लदवावत हैं, तब वो अपन लेंटर नाहीं लदीबे। अरे हाँ, चप्पल चप्पल बोलते बाटू, हमरे साढ़ू भाई की ऐसे समझे बाटू, हाँ? अबे मान के गए ना, बिहान आया, ले जाया। भगवती के लूटो, खुदई गरीब भाई, ये जाइए ले पैसे। अरे गरीब तू तोहार बाप होबू। आई हो, हमरे साढ़ू भाई गरिया, हाँ, गरीब कहत हो, हट के चली जाओ हियाँ से। ला अपन जा, ला ये हाँ, जा, भाग, भाग, भाग हियाँ से। आई हो, पैसा, पैसा चलाती हो। हाँ, नजनी कहा गुर्गी भाई हो ना? क्या कहा? अब हमरे साढ़ू भाई माने बाटन।